हेलो, का हो, का फोन करत रहला है? हाँ भाई, जानत है यार, ससुरे में हो आ गइलीला, शादी बियाह हो गइल, सास ननद के बीच में हईला। जब हमके मौका मिली तब न हम फोनवा करब, नाही तब तोहर का जोही तो। हाँ बतावा, हम इतना दिन से तो हम कहली शादी करला, शादी करला, तो सदिया ना कइला है। तब तो माई के डरात रहला, बाऊ के डरात रहला, भैया के डरात रहला, भौजी के डरात रहला। अब तू का पीछे हमरे पड़ल है, का हमार घरवा बिगाड़े पे लगल है? बतावा, हम केतना चोरी लुक्का इधर उधर छुप के बतियावल करी। एकर जेठान हमारा दिन भर ताक झाँक लगौले रहला, अगर केहू देख ली तो हम का करब? तब कहली भाग चला, भाग चला, तो तोरे हिम्मत नहीं रहल कि भाग जा। छोटका। का दीदी? का करत हो? दीदी, ये आइली जात रहे सब्जी बनाओ ना, तो देखा ये मरचा तोड़ आइली, मरचवा तोड़, हम सोचे मरचा। अच्छा, हमहू जात रहे अलुआ कौरई, हम कहे मरचवा तोड़त हो? हाँ, मरचवा तोड़त ही दीदी। कहो, फरत बा नाई, काउ तोड़त हऊ तू? नहीं, ये छोटी छोटी फरल हुआ, ये तोड़त हईला। चला आलू ये छीला दीदी, हम आवत हईला। चलो ठीक बा, आलू ये छोलत है, जल्दी से आऊ तोड़ के, जानू। हाँ, और वो माई के फोन आ लला, तो इससे माई से बतियावे लगली। देखा, ये हमार ना खेतवा में मिलई ना। हाँ। तो हरिया देख लू। अच्छा ठीक है, वो हम एमे देख लेते, एमे के तोड़ के लेके आवत है, सझवा के उमा से जाई तोड़ लेबा। चलो जल्दी से करा और जल्दी से तोड़ ओड़ी ला, चली कौर ले, तब काम हम कैले बाँट ओट के। चला ठीक है, वही हम तोड़ चला के थाई लेके आऊ। ठीक है, लेके आओ। लेके आऊ। ठीक है। जा, आज बच गेली। हेलो, हाँ, देखला है ना, हमार जेठान आ गई फट से, मरचा तोड़त रहली है, मरचा के बहाना लगा देली कि मरचा तोड़त हईला। अगर हम पकड़ा जाब त का होई बतावा? अब हम का करी, तू ना खात है त अब माई बाप शादी कर दे रहा तो हम का करी बतावा? कितना दिन हम ऐसे छुप छुप के बतियाई? हमार जेठान बहुत शकी है ना भाई, मान ला हमरे आदमी से कह दिए तो का करब? छोड़ देंगे तो तू शादी कर लेवा? बतावा का करब? अब भैया माई बाप हमार हम जिए दइहे जान जइहे त बार बार फोन मत कैली। जब तोहर समय हम मिली तो हम फोन कर देवल करब, और नहीं तो भैया तनिको अगर हमार आदमी जान जइहे तो हमार जीना दुश्वार हो। हाँ तो खाना वाना खा ले, टेंशन मत करा, चुप मार के खा ले। हम अइबा करब, देखा फिन आई, फिन वैसे घूमल जाई, टहरल जाई, खाल जाई, पियल जाई, कुल मिला चलल जाई। आ इतना मत टेंशन करा, आज ना कल अइबा करब। तोहू के तो शादी करे के करा करा कैली तो करबे ना कैला, कहली भाग चला तो भगबो ना कैला, तब डेरात रहला गाँवपुर समाज के, गाँवपुर समाज तो खाना देता। अब घुट घुट मरा वही हम, तू उहाँ मरा, हम इहाँ मरी। रात दिन तो हम ही बस खाली यहाँ हमार धज है, प्राण बस तोहरा लगे, इतना मान के चली है। अब का करब? चला जल्दी आई, अब भैया आवे वाला है, जब हुआ धरवा दिए तब हम तुरंत आ जाई। हम तो खुद ही रोज भौजी के कहते ले, "भौजी मंगा ला, भौजी मंगा ला।" हमार मन यहाँ एकदम नहीं लगत हउए, हमें तनिको नीक ना लगत है यहाँ, एकदम समझ ला। बस देखा, कतो इधर कतो उधर, कोने अतरे कोने अतरे, जब मौका मिली तब फोन हम तुरंत तोहा करीला। हमें पता चिंता हमार तोहार इतना है कि हम खुद ही ना सोच सकीला। चला अच्छा, खा ला, खा के चुप मार के तू आराम करा। का दीदी? कवन माई हईन? माई। हेलो, हेलो, का रे? का भल? तोरे लाज शरम बा? माई रहीन? हाँ, माई। बड़की माई रहीन? अरे माई के नाम कवने भतारे के फोन रहा, ई बतावा। ई तो आदमी बोलत रहा। माई के नाम से नंबर सेव है। अरे तू तो देखहिन में खाली फूल चुवत भैया मुँहे से। ई कवन आदमी के फोन रहा, बताओ, बताओ, अपन फोन लगाई, बताई। अच्छा, नंबरवा पे देखा, माई सेफ है कि ना सेफ है? नंबर माई जाई आग लगावई। नाही तो माई से बतियावत रहली है। अरे त कैसे माई से बतियानू भैया, हम तो सुनत है आदमी तोहरे बिना जिए ही नहीं चाहत है। एक साथ घूमत रहे, कौने भतारे के फोन रहा? नाही दीदी, काहे तू ऐसे करलू? हम भौजी से बतियाए, भैया से बतियाए। मीठ मीठ बोल बोल, दीदी दीदी मिलाए हऊ, अंदर से तू अपन काव करत हऊ, बतउबू हमें केकर फोन रहा ई? अरे माई। ए छोटका, ई घर की इज्जतिया बनउबू, डुबाई देबू बहिनी तू। कहाँ से? कैसी बतियानू? हाँ, कैसी? केकरे संगे घूमे जात रहू? भैया के साथ। हम कहली भैया आई तो चले जाए घूमे बदे। अच्छा, अबे माई रही ना, अबे भैया हो जा। भैयो रहलन, माइयो रहली ना, सब पारी पारा बतियौले से। सब पारी पारा बतियौले से? हाँ। झूठ बोलत हऊ? नहीं, झूठ ना बोलत। देखा, हम कहब सही सही बताई दे। ना। सही सही बताई दे। बतैबू ना, ना कोई। छोटका इहे कहत है कि ये घरे के जैसे इज्जत बनी बा वैसे ही बनी रही। हाँ दीदी। जितनी तू बात बतियानो वहाँ हम कुल सुन लिए है। इज्जत इतने बा कि के रहा, कहाँ के रहा, काउ लागत तोहार, हमें बताई दे बस। देखा दीदी, हम तोसे देखा साफ साफ बता देत हई ला, ऐसन बात नाही रहल है, लेकिन हम तोसे ई बता देती, ई लड़का हमरे साथे पढ़त रहल है, बस खाली ई पता नहीं कैसे हमार नंबर पाई गल, ऊ हमके चाहत रहल, लेकिन हम ओके ना चाहत रहली, ई जबरदस्ती हम बार बार फोन करला। बार बार फोन करत ह, तू ओका ना चाहत रहू, तोहर बियाह शादी होइ गया, ससुरे आइयो, नंबर पाएस कैसे पाएस? पता नहीं कैसे पा गल दीदी, हमें खुद नहीं पता है। अब ओके का करी, ओके नंबर हम वही समझावत रहे कि आज के बाद हमरे पे फोन मत करिए, हमार जेठान मतलब कि हमरे घरे सब जान जाई तो हम छोड़ देई। अच्छा तू बताओ, ओका चाहत हो कि नहीं? अगर चाहत हो तो बतावा, उहो रास्ता हम कह नहीं, हम चली जाओ। हम ओके ना चाहत हई, अगर हम ओका ना चाहत हो? नहीं। अच्छा ते काम करा, ओकर नंबर लगाई के हमें दा तू फोन। चलो अच्छा, देख ले। हेलो। बतावा, दूसरे हमरे दीदी से बतिया ला, देखा कैसे कहत रहे, हमरे घरे मेहरारू खुद ऐसन बाई। ला दीदी बतिया ला। हेलो। आ एक कुकुरा गरियाव जिन, चप्पले चप्पले तोका मारब। अब केस जब हमार देवरन तोका नाय चाहत बाटे, त केस तक बार बार फोन करत रे? हाँ? तोरे माई बहिन ना है लेनी आवे बिना। आज के बाद अगर तू ये मोबाइल फोन किया, ये हमार चप्पल है, उहे तोहार गाल रहे, ई समझ लिया। अरे चल जानी थे तई कितने औकात में है रे, तई हमें का जानबे? आओ औकात देखो, आओ सामने से लड़ ले, समझे? जाए दे दीदी, उल्टा सीधा मत बोला, जाए दे, खाली मना कर दे, जाए दे। हमार देवरान कहा था, "दीदी, हम ओका चाहबे ना करी," तो उहे कुकुरा बार बार फोन करता। हाँ, उहे कहा था कुकुरा। हाँ, कहिन तो। नदी गाड़ू नहीं त रोज तू जवन हउए फोन कई के परेशान करता। हमार देवरान बेचारी कतौ इहे कोने, कतौ वही कोने, हमेशा भगते रहत फोन ले ले के। बतावा, अगर हमहू ऐसे आज हमहू पकड़ लिहे है, पकड़ाई गइन, पूरी बात सुन ले, त हमें सच्चाई बताई ना। चल जाए दे भैया, देख तोर गोड़ धरत है, अब शादी बियाह होई गवा बाटे, जब तोर हाथ लैनी आवत रहे ठीक है, चल पढ़त रहे उहो ठीक है, संगे शादी से पहिले सब करत है, केहू दूध के धोवा नाई ना, चला जवन किहत किहा, लेकिन अब शादी बियाह होई भैया हो, ओकर घर जिन उजाड़ा। अब बतावा, आज हम जानिए, मान ला जेठान है, उनका हम समझाई बुझाई देत है, अगर ओकर आदमी जान जाए, छोड़ देत का तू जाबर लिया के रखबा अपने लगा? तोहर बियाह होई गवा तब का इनके पीछे पड़ा है या? आज के बाद फोन ओन जिन किहा, ठीक बा? दीदी, हम उन्हें कह दी कि आज के बाद ज्यादा आज ला आखिरी बार बतियाई ला, अब दोबारा इनकर फोन तू ना पउआ बतियाई। और जिन फोन लगाया भैया, अगर माई बाप के इज्जतदार बेटवा होबा त ऐसन गलती ना करबा, ला बतियाई ला। बाप रे बाप। हाँ, कहत रहली आज के बाद फोन मत करिए। नहीं देखे हम आज के बाद तू फोन मत करिए, नहीं तो फिर समझ ले हमार दीदी जान गई है, हमार घर टूट जाई, ठीक है? आज के बाद तू फोन मत करिए, जोन उ कहत है सच, हम तोहा ना चाहत हिला, हम अपने आदमी के चाहिला, हम तोहा ना चाहिला, तू के है हम ना जानीला, आज के बाद मर के फोन मत करिए। हाँ, भूल गईली, जौन तू शादी के का कइले रहला, खाली घुमैले रहला ना, तोरे साथे हम कुछ कइले ना रहे। आज के बाद तू भूल जाए, तू हम के हिला, तू के है, हम आज के बाद फोन मत करिए। हाँ, चला ठीक है, हम देख लेबा तोहार, जा, यहाँ फोन मत करिए, हम ना जानीला तू के है, हम तोहार देखला नहीं ला। छोटका, ज्यादा बात जिन करा, ठीक है, रखा, आज के बाद फोन मत करिए। बतावा, ई बात तू जवन यही कोने मोबाइल लेके, वही कोने दुआरे खेते ले ले भागत रहू, ई पहिले ही बताए हो तू हमसे। हम ओके समझावत रहे दीदी कि मान जाई, मान जाई, हम ई ना जानत रहे कि ओकर शादी भल, अब हम जान गेली ओकर शादी भल ना, उ कुत्ता हमसे झूठ बोलत रहल। बतावा। हम जनतो ना रहे कि ओकर शादी निचवा कहे तब कि हम छोड़ देते, ले जा रख लत, कहा था कि नाही, हमरे दू ठे लड़कियां हैं, हमार बियाह भवा बा। अब बतावा, कौने विश्वास से तू ओसे बात करत रहो? हम ओसे बात ना करीला, बस खाली ओके हम ई बातें समझात रहे कि ज्यादा पहिले से मतलब बात होत करत रहे, साथे पढ़त रहल, ऐसन बात कुछ नहीं रहल। हाँ, खाली कभी कदाई दो तो ना घूमत टहरल लड़किन के साथे, उ कुल हमने कुल जैसे जानलू गर्लफ्रेंड हो ना, वैसे ही रहल। ए छोटका, हमार मूड़ पिराइलक, हम तो कहत रहे ना। आज के बाद देखा, हम तू हमार छोट देवरान हऊ, तो हमार बहिन हऊ, और जवन भी बात रहा है तू अपने जेठानी से बेझिझक शेयर कर सकत हो, ओकर हम तोहर हर बात के सपोर्ट करब, लेकिन कौनो बात छुपाऊ जिन। ठीक है, आज के बाद अगर आज के बाद फिर फोन करे, फिर हमें बताऊ तू। चला फोन करी, हम फोनवा तो थमा दे। थमाए दू, चला, चला घरे काम कर जाए, बूढ़ा बुढ़ऊ देखत होई, कहाँ गई तू दोनों, बतावा। चला, ठीक है। इतना दिन से कहत रहे छोटका कुछ बात, हमें ऐसा लागत रहा तोहरे मन में कुछ बात चलत है, लेकिन तू बतौबे नाहीं केहू कबहू हमें। नहीं, हम डेरात रहली दीदी, हम तोहरा ये बदे ना बतावत रहली ना कि हो सकल अगर भैया से कह देबू तो भैया का अरे नहीं यार, बहिन बहिन है, आपस में बात समझ लेबू, सही बात भैया से, हर बात भैया के पास पास जाता सही कहलू दीदी, हम यही पर्सनली बात भैया से बताया जाता, हर बात थोड़ो ना। चलो देखी माई हो या गोरत वही जवन हम चलो ठीक है। अरे, तोने कहाँ देवरान जेठान यह खेतवा में का होते? अरे गए रहे, गरीब मरचा तोड़े ना, वो दोनों जने क्या गए बात है, कौन बात का? अरे नाही बाबू, कोनो बात नाही बाटे, बस। कैसन तूने बड़ी एकता दोनों मिलक होई, कैसन आगे पीछे देख, जल्दी साथे ना। बाबू, त बहिन बहिन है, एक तो रहबे करे, कहो। तब का देवरान जेठान, हमरे अपन बहिन बहिन है, सास ननदान के देवरान जेठान आपन। तब? हमें बड़ा अच्छा लागत है। अच्छा, ऐसे रहेन चाहे देवरान जेठान के। देखा माई, तुम्ही सब कहावत कहत हो ना। ननदान के देवरान जेठान आपन। आखिर नहीं, सही बात है। हम दोनों जनी बहिन है, त कैसन लागत है, ऐसे खुशी खुशी से रहा। अच्छी लागत है उधर। चला ठीक, कम से कम मिलजुल के रहत हो। अगर घरे में एकता रही, मिल के रहल जाई, तो देख पड़ोसी झल मरिया हमने के घरे देवरनिया जेठनिया इतना मिल के कैसे है। हम कहते ना, बड़ा खुश और है। मोबाइल वोबाइल कहाँ ले खेतवा में? अरे बाबू, मोबाइल तो आजकल सब लइके चलत रहा। मोबाइल ले, ओकर मोबाइल बात ना आइबे। हाँ। कहाँ मोबाइल में, मतलब फोन का तो आ जाएगा? नहीं, फोन नहीं आ रहा, वो आ रहा ना, इनके भैया का आ रहा, वो बतियात रहिन, त मरचा तोड़े के रहिन त। भैया का बहुत याद करते हैं। हम ही ले गए बाबू मोबाइल इनका दी। दीदिया लेके गईली ना कल। फोनवा आए, घर ही आए हैं मोबाइल फोनवा। अच्छा, भैया, अच्छा। यार, केरन बड़का छोटका? बड़का। अरे भैया के मतलब कि जैसे हमरे ना समझत है, मतलब इनके लड़कवा के फीस जमा करे के रहा। अच्छा, अच्छा। जैसे हम कहली ना कि बड़के जने से कहले पैसा भी ना। तो ए भैया, ए नहीं जो, तो भैया ओका, इनकर आदमी तुम्हार भैया ना भैया। हाँ, सही, समझदार हो तू सब। ठीक बाटे, पहली बार समझदारी देखे हैं, ना तो पता लगा एक जने वहीं बैठे थे, एक जने वहीं बैठे। अरे बाबू, तू टेंशन जिन ला, हम दू जनी है ना, घरे में का होत बा, उ हम सब अपन अच्छे से समझ लेबै, आ घर बिगड़े थोड़ी देबै। चला जे नाश्ता पानी कुछ बनवा जा। जा, जा। उहे करे जाते रहे। जा, चला। बहुत देर का थक गया। कपक लखा था।